अरे जल्दी जल्दी चली दादा, 12 बजे बलाए रहिन वो हमसे मिले करती। 1 बज गए ददई, आज अगर बात फाइनल होइ गई तो पक्का हमरे दुनो जने बियाह कर लेब। इतना मिले के इनसे मन करता रहा कि का बताई, फेसबुक में देख देख, देख देख रील और इनके फोटो देख देख इतना दिन से दिन काटत रहन। कहे रहन कि 6 महीना बाद हम आई वापस। अब दुबई रहत हिन, का करी, पैसों वाला पार्टी हिन, टाइम से ना पहुँचब तो का सोचिहैं कि गजब हमार प्रेमिका मिली हैं। कितना प्रेम से हमें बोलत हिन, doll, baby doll, baby doll, कितना प्यार करत हिन। हाँ, पहले हम तो सोचत रहन घर वाले सब तनवे मारत हमें रह गए कि हाँ, तोहार बियाह नहीं होई, इतना मोटापा कम करो, मोटापा कम करो, ये हुए। देखो हमार तकदीर, फेसबुक पर इनसे फ्रेंडशिप है, धीरे धीरे बात बढ़त गए, बढ़त गए, आज मिले तक के नौबत आइ गए। ऐसे एक दिन हम इनके पत्नी बन जाब, वो हमार पति बन जाइए। आइ गए होइहैं, लेकिन अब कैसे पहचानब? खाली फोटो तो देखे बाटी, लेकिन पूरा शरीर पूरा थोड़ो देखे बाटी, कैसे चीन्हब उन्हें? कौनो बात नहीं, फोन कैले और का दादा, ई पार्क में तो कहे रहे न, लागत बा। हाँ, कुछ दिन के बाद जाब अपने पति के साथे दुबई रहब। अब कहाँ गाँव में रहब, हमरो दिन लौटि गए। जही देखो तही हरदम सुनावत रहा मोटकौ, मोटकौ, मोटकौ नाव से हम प्रसिद्ध होइ गए। ए मोटकी, ए मोटकी, मने केहू हमार आज तक नाव नाई जानिस कि हमार नाव का बा। इतना नीक हमार नाव बा, लेकिन केहू हमार नाव से हमें नाई बलावत कब्बो। जही देखो, "हे मोटकी, हे मोटकी, हे मोटकी, इनके के बियाह करी, इनसे के बियाह करी, थोर थोर खा, इतना भात खात ही, इतना सकपैत।" मतलब दुनिया भर का ही जतना सुने मिले, वो हमही मिले। सब ये थोड़ो जानत रहा कि हमरो दिन लौटी जाए, लेकिन भगवान जौन करत हिन, सबके लिए अच्छे करत हिन। फोनो के पूछी का, कहूँ देखात नाई बाटिन, कहाँ बाटिन भला हमरे साहब। हमार बेबी डॉल अभी तक आई नहीं, पता नहीं कहाँ रह गई भला, बताओ। इतना देर होई गए, कहे रही 12 बजे आई जा, 12 बजे को टाइम दिहे रहन हम। डायरेक्ट एयरपोर्ट से यहीं आवत बाटी कि बात बन जाई तो कम से कम जल्दी बियाह गौन कई के न, अब की बार वीजा बनवाए के रहू, टिकट कई के अनहुक साथे अपने लेके जाब, लेकिन बेबी डॉल तो हमरे अभी तक अइबे न की दादा। इतना बेसब्री से इतना दिन हम काटेन, कैसे मिल जाए, बियाह गौन कैली हमहूँ, दुसरुआ होई, जेही देखो तेही कहा था टकला होई गयो, तोहार के बियाह करी। इन्हें तो टोपी ओपी तो लगाया है, कबो इन्हें फोटो में अपन टकला तो दिखाए नाई। ये तो सुंदर ही हैं, लेकिन अब कहूँ ऐसा ना हो हमार टकलवा देख के भड़क जाए, ना तो टोपी लगाए काहे बाटी देखो। लेकिन ई बा पहले अपन राज बताए दिए, उचित बा चोरी कोनो काम नाई करे के चाही। बिहान के तो सथवा हमरे दू जने के रहे के बा, लेकिन देखाए नाई पड़ती हैं हमरे बेबी डॉल। आई नाई, अबहीं तक कहाँ रह गई? कि तो फोन करी पूछी कहाँ है, अब चिन्हबो तो नाई करी, हम पूरा देखे तो नाई है, चेहरवे भर देखे है, चेहरवे देख के बस प्रेम होई गए दोनों जने का। फेसबुक में पहले मिलन, दोस्ती बन गया, प्यार होई गए, अब दोनों जने एक होई जाब, जिंदगी हमरा लोग के आगे बढ़ जाई। बिहान के दू ठो लड़के बच्चे होई जइहैं, हमरा लोग अपने घर गृहस्थी में होई जाब। जेही देखो ते इहे सुनाउत रहा, रड़ुआ रह जाब, रड़ुआ रह जाब, तोहसे के बियाह करी, तोहसे के बियाह करी, बाल के टकला तोहार होई गई बा, प्लांट करवाई लियो, हई करवाई लियो, दुनिया भर का सलाह दिए वालन का कमी नहीं रही। नहीं पता रहा कि हाँ, हमरो कहियो ना कहियो दिन लौटी, हमें पता रहा ई बात, लेकिन क्यों ना क्यों सुंदरी तो हमरे जिंदगी में लिखा है। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार हुआ इकरार हुआ है। प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप के आहीं भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। ओ मेरी बुलबुल, ओ मेरी बेबी डॉल, तेरा इंतजार है। ओ मेरी बेबी डॉल, तेरा इंतजार है। तुम जो आए जिंदगी में, बात बन गई हो। तुम जो आए जिंदगी में बात बन गई। पल पल दिल के पास तुम रहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। तुम्हें देखने को तरसे हर पल मेरी निगाहें, मेरे पास तेरा दिल है, तेरे प्यार की निशानी। मेरे पास तेरा दिल है, मेरे प्यार की निशानी। हे भगवान हो, कहूँ देखात तो नाहीं, केतना दूर बा ई पार्कवा, केतना बड़ा बा ददई। का करी, कहूँ के देखात तो नाहीं है। इतना मन करत बा, इतना जल्दी मिल जाई हम उनसे कि का बताई, इतना प्यार आवत बा हम्मे। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, तूने क्या सजा दिया तो लुट गए, हाँ लुट गए, हाँ लुट गए मैं हम तेरी मोहब्बत में। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, तूने क्या सजा दिया तो लुट गए, हाँ लुट गए। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। मैं मुमताज हूँ तेरे ख्वाबों की, तू मेरा शाहजहां। एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो तैयार हैं हम, तैयार हैं हम, तैयार हैं हम। हाँ? के पूछी दादा, कहाँ बाटिन, देखाते नहीं हैं। हेलो, हाँ साहब जी, कहाँ पे हैं आप? कहाँ है? पेड़ बगीचा। अरे ये टोपी लाल लाल लगाए हुए आप हो का? अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अरे हम तो पिछवे खड़ी बाटी। अरे मुड़ के देखो, हम खड़ी है, ये मैं वही। अरे बाप रे, ई मेहरारू हो कि ड्रम हो दादा? ई कवन बिटिया हो दादा, जैसे हाथी के बच्चा। अगर ई हाथी के ऊपर गिर जाई तो हाथी दबाई जाई दादा। इतना मोटी मेहरारू, ऐसे हम बियाह कर। अरे बाप रे, गजब। खाली अपने चेहरा के फोटो पठवत रही, हम्मा का पता रहा दादा कि ये हुआ। इतना सुकड़ा सुकड़ा है न नहीं हो ददई। अगवा से तो इनका बरवन देखात बा, टोपी ओपी लगाए हैं। हमार टोपी खोलवावे के परी, कहूँ बूढ़ उढ़ तो नहीं है दादा। चेहरवे खाली फोटो आज तक पठाइन हम्मा। हम तो जानी ना पाने कौन मेर बाटी। ए प्रभुनाथ, लागत बा कुछ गड़बड़ बा। ये तो दादा फेसबुकिया प्यार कहूँ गलती ना हुई जाए ददई। देखम तो नीक नाई बहुत लागत है, वहाँ तो नीक लागत बा, लेकिन लागत बा बरवा नाई बा इनके मुड़वा में। चली मिली तो बताई। आप कबो आपन पूरा फोटो नाई पठाइन, समझ में नाई आवत बा। टोपी ओपी काहे लगाइन? इतना तो ठंडी नाई बा, इतना घाम निकरा बा। अरे तुहू तो आपन फोटो नाई पठइउ, हम नाई जानत रहन इतना भारी भरकम तोहार शरीर बा ददई, बहुत मोट टाटी हऊ। अरे हम खात पियत घर के होई, कोनो भिखारी घर का थोरो होई। हम खाते पीते घर से होई। अरे टोपिया हटावे, आपका स्मार्टनेस नाई देखात बा कि आप स्मार्ट हैं। इतना स्मार्ट चेहरा, इतना सब कुछ बा, ये का टोपी बुढ़वन की नाई लगाए? टोपी हटावे, कम से कम पूरा फिगर देखाए आपका। अरे बाप, लागत बा ई हमार रहस्य पोल खोलवाई दी। अब का करी, ऐसा हम एसे बियाह नहीं करब दादा, ई बियाह करे लायक नहीं बा। इतनी मोटी बा, भारी भरकम बा दादा ई। लियो हटाई दिहन टोपी। का करी, बाल थोड़ा सा चला गए बा ना, सोचत रहन प्लांट करवाए ली, लेकिन फिर आर्टिफिशियल तो आर्टिफिशियल होत है। अब स्मार्ट तो हम हइये है। हाँ, दहिजरू नाती स्मार्ट है, बूढ़ लागत बाटे 50 साल के। हो देखो दादा, गजब ददई, 50 साल के बूढ़ है दादा, हम चलेन बियाह करे। हो देखो, दुनिया हंसते रहा, अबहीं तक इनसे बियाह कैले बहुत हमार सखी सहेलर सब हमार मजाक उड़ाए रही हैं, वैसे हमार बियाह नहीं तय होत बा। लेकिन रुको, हाँ, स्मार्ट तो हइये है, तो देखी पात बा। कितना उम्र बा आपका? अरे, उम्र तो अबहीं बा हमार 32 साल। तो अबहीं तक शादी वादी काहे नहीं कीन? अब तक दो चार लड़के उड़के हो जाए के रहा आपके। इतना उम्र तक ऐसे कुंवार बैठा है। अरे, शादी के लिए तो बहुत लड़कियां आई, बहुत प्रपोज की, लेकिन हम मतलब शादी थोड़ा ऐसन ढंग के लड़की से करा चाहत रहन, ऐसे जैसे तैसे केहू से नाई करा चाहत रहन। एक बार तो मतलब बॉलीवुड से भी रिश्ता आई गए, सनी लियोन का, उनहू तक का ऑफर आई गया रहा, लेकिन हम मतलब थोड़ा सा ई भय कि वो घर के काम काज नाई करिहें, हमरे महतारी बाप का नाई देखें, हमें ऐसन लड़की चाहिए जो सब कुछ संभाल लिए, यही नाते हम ओका रिजेक्ट कइ दिहन। दहिजरू क पूत केतना फेंकत हैं, तना झूठा हैं। हो देखो, सनी लियोन एने वाल के ऊपर थूके ना, इनका बियाह करिए। का कहत हैं सनी लियोन? अरे तो कई लेक रहा, सनी लियोन तो हीरोइन ही बहुत बड़ी, तो तोसे बियाह कई लेक रहा। तो गाँव कौनो लड़की कई लिए होती, जब आपके ई चाहत रहा महतारी बाप के सेवा करे के, लेकिन कौनो बात नहीं, सनी लियोन तो नौकर राखी देती उतना जितना आपके महतारी बाप के सेवा होइ जात, तो उनसे तो बियाह कई लेक रहा। अरे छोड़ो वो सब बात, जाए दियो। आप काहे नहीं अभी तक शादी की? अरे हमहू अभी तक नाई किहन, अपने अपने अभी कैरियर पे फोकस करत है। अभी एमबीए हम करत बाटी हमार, यही नाते हम शादी नाई किहन। हमरे परिवार वाले सब बहुत दबाव डारिन, बहुत दबाव डारिन, यहाँ तक कि अंबानी के घर से भी रिश्ता आई गया रहा हमार, लेकिन हम कहे नाही, अबहीं नहीं, पहले कैरियर आपन सेट करब, ओकरे बाद शादी बियाह करब, यही नाते हम नाई किहन। अरे बाप रे, इतनी झूठी बा, अंबानी से आई गए रिश्ता। हाँ? बहुत बढ़ के बा लागत बा चारि कदम दादा। कैसे का बताई कि हमार बियाह नाई होत बा ई बारी के नाते। ये तो हमहू चार कदम आगे हैं, हम इनसे चार कदम आगे बाटी। कैसे बताई कि भारी भरकम शरीर के नाते हमें के पूछत नाई बा। जहाँ जाओ तहाँ 10 जगह ही कम से कम हमार रिश्ता रिजेक्ट भय बा, केहू देख के हमें पासे नहीं किस आज तक। लेकिन हम आपसे तो हमार दोनों जन के मेल थोड़ा सा कम खात बा, इसलिए हम तनिका एह पर विचार अबहीं और आगे करा चाहित है। नहीं, नहीं, आप विचार करें, हमहू विचार करे के थोड़ा सा बहुत ज्यादा जरूरत बा। ये तो एक बार देख लिहन, मिल लिहन एक दूसरे से, बहुत बा, एक दोस्ती के नाते, और बाकी एकरे आगे तो बात नाई बन पाई। ओका करती हमहू विचार करे परी भाई, परिवार, आपके करियर का सवाल है, तो आप अपने करियर पे फोकस करो। ये शादी ब्याह भी टाइम बा। ए दहिजरू पूत, तोसे हम पीछा छुड़ावत है। ओ देखा, तू हमसे पीछे छुड़ावत बाटे। चला तू अपने राही, हम जात बाटी अपने राही। ये देखो कैसे बोलत ही बाटी है। कुछ कहा आपने? नहीं, नहीं, हम सोचत रहन कि पहले सही बात आप कहत है, पहले करियर, पहले करियर जरूरी है, ओकरे बाद शादी ब्याह के लिए तो अबहीं टाइम है, उम्र है। अबहीं हमार 25 साल उम्र बा, अबहीं कौन बियाह करे? आजकल 30-32 से पहले के बियाह करत बा? तो अबहीं हमार शादी उदी के विचार नाई है, बस एक बातचीत है आपसे, एक नाते मिले चली आयन। ठीक है, चलिए, राधे राधे। आप अपने शादी में लड़की पसंद किया तो हमें जरूर बुलाए, इनवाइट किया, हम जरूर आइब आपके शादी में डांस करे। हम डांस और गाना बहुत बढ़िया करी थे। जरूर, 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 हम बुलाएंगे आपको। ठीक है, हम चलते हैं। अरे बाप रे, इतनी भारी भरकम बा दादा, इतनी मोटी मेहरारू से बियाह कइले तो पगलाई जाब दादा हमार। हे भगवान, अच्छा बा पीछा छोड़ाएन इनसे, चली अब निकरी, फालतू इतना टाइम वेस्ट भा। या भगवान, जा दहिजरक पूत, ई गजब टकला मिल गए, नास काटा। ओका करती मिले आए रहन, इतना रुपया महंगा के, बताओ, फेशियल करवाएन, मैनीक्योर, पेडीक्योर, जा भगवान, इतना बढ़िया मेकअप करवाएन, वो हाइलाइटर वाला दादा, इतना महंगा है, बाल सेट करवाएन, पार्लर में गएन, इतना तैयार भएन दादा, सवेरे में 5 बजे से दौड़त बाटी, हमें का पता ई नास काटा जवन टकला टकली मिले कि जेसे बतिये न बनी। सोचे रहन आज बात फाइनल होइ जाई, शादी बियाह होइ जाई, यहाँ बूढ़ पुरनिया से थोड़ो बियाह कइ लेब। अब दादा इतना घामो होइ गए बा, अब हम कैसे भला जाब? गजब है, एक ठो साइकिल लेके आ रहन टूटही, वो इतनी दूर खड़ी कइ दिहन, सोचन कि कहूँ इज्जत न हमार चली जाए, का करी हम? अरे, ये तो अभी यहीं तक पहुँची दादा, बैठाए ली का? नाहीं तो ये होई कि एक लड़की है, इंसानियत के नाते छोड़ के जाब उचित नाहीं बा। सुनिए, आपको लिफ्ट चाहिए क्या? सुनो, सुनो। के हो दादा बलावत बा? मिल जात लिफ्ट तो ठीक है बा, चली जाई सथवा। अरे बाप रे, ई तो इहे, अरे बाप रे, अब एसे लिफ्ट ले ले तो इहे कहे कि इनके पास कौनो साधन नाहीं बा, वैसे अपन बेइज्जती करावे से अच्छा बा कि कुछ बहाना कइ दी। अरे नहीं नहीं, आप जाइए जाइए, हमार गाड़ी अब्बे आवत होई, हम बस अपनी गाड़ी से जाब। अरे हम फोर व्हीलर से आ रहे हैं ना, तो अपने फोर व्हीलर से अब्बे निकल जाब, अब्बे आवत होई गाड़ी। अरे हम समझत है फोर व्हीलर मतलब चार चक्का होत है, चार चक्का मतलब गाड़ी, चार चक्कों में बहुत कुछ आवत है, ट्रक आवत है, बस आवत है, अरे छोटा वाला हाथी आवत है, हाथी वाला जौने पर सामान लोड होत है ऊ आवत है, तो कौने चार चक्का से आए रही? हम कार से आए रहन, अपने कार से, ड्राइवर हमें छोड़ गया रहा। ओ हो, अच्छा अच्छा, नाहीं हम सोचन कि अगर बैठो तो बैठाई लेई, अकेले छोड़ के जात बाटी, तनिका सुनसान जंगल है, धूप है, तो अगर चलो तो रोड तक या कहूँ तक, जहाँ तक कहो छोड़ दे एक इंसानियत के नाते। नहीं नहीं, जाएं आप, जाएं आप। ठीक है, तो हम जात बाटी, फिर अपन ध्यान रखियो, तनिका सुनसान एरिया बा, एही लिए कहत रहन, और तो कोनो बात नहीं बा। अरे बाप रे, काव करी, समझ में नाहीं आवत बा। एक तो रहन टूटही साइकिल से, वो रोडे पे खड़ियाइ दिहे बाटी दादा। अब कैसे कही एसे कि झूठ बोलत बाटी ददई, लाओ एक सथवा चली जाई, नाहीं तो सही अकेले पड़ जाब, ऊपर से दुपहरिया कड़क परी बा। काव कही, कह दी हाँ, आप इतना कहत है तो हाँ, ठीक बा। रुकिए रुकिए, हम सोचत है कि आप इतना कहत बाटी तो आप एक सथवा निकल ले। काहे थोड़ा अच्छा ना लागत केहू के मना करत बाटी, इतना दूर से आप मिले करती आए रहिन हमसे। अरे तो आप इतना दुखी काहे होत हैं? अरे कोनो बात नहीं, हम निकल जात बाटी, आपकी गाड़ी जब आवत होई तो अपनी गड़िए से आवें। अरे नाही, आप इतना आग्रह करत हैं तो फिर बैठ जाब, उचित बा। आवे यार आवे, चली चली सथवा। ठीक है, तब आवे, बैठे बैठे चलें, छोड़ देब जहाँ तक कहिए, अगर आपके गाड़ी आवत होई मिल जाई तो अपन वहीं से निकल जाइए आप। थोड़ा आगे खसके, आगे खसके, सीटिया तो बिल्कुल जगहिए नहीं बा, थोड़ा और आगे खसके। अरे अच्छा ठीक बा, ठीक बा, रुको रुको, खसकत है। अरे बाप रे, ई तो गजब होइ गया दादा। अरे बाप रे, इतना भारी भरकम शरीर हमारे स्कूटिया नाहीं संभाल पाइस। अरे दादा, हमार तो करिहइये टूट गए दादा। अरे बाप रे, ई तो गजब होइ गया दादा। अरे बाप रे, गजब स्कूटी सल्लही लेके आए रहे हो। एमा हमार काउ गलती बा? हाथी अस अपन शरीर बा दादा, बेबी डॉल नाहीं तो छोटा हाथी बाटी दादा। अरे बाप रे। अरे दोस्तों, एसे ही सबक हमें मिल गए कि कबो फेसबुकिया प्यार, इंस्टाग्राम का प्यार कबो सक्सेस नाहीं होत। इहे मिला हमें, देखो हमारी स्टोरी देख के समझ जाओ, एस कबो गलती न कियो हमरे खान। आज हमारी हालत होइ गई। अरे बाप रे, हम नाहीं जानत रहे इतना भारी भरकम शरीर वाली हमें मिले वाली बा। कबो फेसबुक से प्यार ना कियो दोस्तों। धन्यवाद।